का हो छम्मक छल्लो, कहाँ जात हो? अरे मार देब, मुँह फूट जइते दहिजरपूतने के। तोरे घर में माई बहिन नाहीं का, जौन छेड़त हो आई के? तो दइ दियो ना नंबर। हरामी, मारब बे। अरे बाप रे बाप, गजब की माल है भाई। अरे मैडम। भाग दे, नहीं एक झापड़ मारब, डेंगरहा गतन बाटे, नहीं एक हाथ के आदमी। I love you madam, I love you. भाग दहिजरपूत। कितनी जबरदस्त माल है ना, तो चापे बिना छोड़ब ना आज। दहिजरपूत लोग नहीं का, हरमियो लोग लड़की उड़की आँखी देखे नहीं रहा। का हो करेजा, कहाँ जाती झमकावत? भड़वऊ हरमियो, मारब भोसड़ी वाले, नहीं का मुँह फूट जाई तोहार। मोबाइल नंबर दे दियो यार। का रे? अरे मारी काहे? मारब ना, ऐसन मार मारब कि मरी जाबो तू। मोबाइल नंबर तो माँगे ना करेजा। बस हरामी भड़ुआ का जनी कहाँ के। एक ना एक दिन चापब जरूर तोहे। Oh no! बाबा नमस्कार। नमस्कार, का हाल है? ठीक है सब। कहाँ रहे हो? जाए थे कुट्टी पर। अच्छा, अच्छा। हाँ। पता ना यार, इतना जबरदस्त माल रही, देखाते नाहीं, कहानी कर गई। बाबा नमस्कार। नमस्कार, का हाल है? ठीक है, कहाँ जात हो? जाए थे कुट्टी बालक। तुमसे काम रहा जरूरी एक ठो। बताओ। अब चलो बे, आई थे ना, थोड़े जल्दी मा रहेन। कुट्टी प आओ। हाँ, ठीक है। साला दिमाग खराब है के तो बहनोई से का बताई, पता नहीं कहाँ चली गई, मिले कि ना मिले। रहत तो ही अकिल कटवा, इतना तो कर। बाबा सीताराम। सीताराम बच्चा, और का हाल है? बढ़िया है। कहो हाल चाल? बहुत बढ़िया है बाबा, बस एक चीज तुहसे कहबे रहेन। बताओ। कही कि ना कही? बिल्कुल कहो जी, खोल के। एक ठो हम लड़की देख लिहन है ना। हाँ। जब से पूरा देहिया हमार एकदम छर छर, छर छर, छर छर, छर छर हुअत है। खजुआए लाग? खजुआत ना है बाबा। हाँ। रोंवा रोंवा खड़ा है कुल। अच्छा, अच्छा। हाँ, अब ओका कोनो मेर सोची थे हासिल कइ ली। ज्यादा फिट रही का? अरे बहुत ठीक रही, का बताई, वही में तो हम कहूँ देखबे नहीं के। तो आओ कुट्टी पर ना। हाँ। हाँ, हम कह दी थे हिसाब से, हाँ। लड़की तोरे हाथे लाग जाई। कुल चीज? हाँ, पूरा फिट हो जाई। हाँ। शादी करे तैयार हो जाई। तो अब हम आई थे तब। आओ, मगर बोहनी टाइम है, कुछ पैसा ले आयो। अरे पैसे बाबा तू बात ना करो, काम हो पैसा तोहरे हम आगे पीछे बिछाए दिया। ठीक है, कुट्टी प आओ। हाँ, ठीक। बस, अब बिना तो हम चापे ना मानब। का बताई यार, हाथ से निकर गई है, हेरत हेरत आँख कटा जात है, देखाते नहीं, पता नहीं कहाँ ही, का करी। गोबरा? हाँ। अरे यार, तुमसे का बताई भैया, ई करेजवा ऐसे धक, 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 धक होत है बे। ई का है? अरे, एक ठो लड़की देखेन है यार। बक। कसम से कही था कि अरे, ये दुनिया में केउ ओकरे अगवा ना है बाबू। कौन मेर का पहिरे रही? ऐसे फराक घत के आनो को मेर पहिरे भटही, भटही। अरे, ये तो हमरे न मलवा का लागत देखे से यार। कैसी गई, कैसी गई? हे ही लंगिया गई ही यार, कब्बे ना, बहुत टाइम हो गया लेकिन। तो का तू सोचो ओकरे बारे में? सोचेन का है, पाई गई तो चापे के मिल जात, एक चक्कर तो बहुत मजा आ जात। मना तो यार हमरो कहा रहा, लेकिन हम ओकरे साथे घर बसाई। यार, अब चाहे घर बसाओ, चाहे जो मिले तो पहिले। वही तो हमहू हेरी थे कब्बे ना से, नाहीं मिली तोहूँ ना? नाहीं मिली यार, हम पूरा गौवा मझाए डारे बे। तब यार का होई? कोनो जुगाड़ बताओ यार, चला जाए, कोनो जुगाड़ जुगुत करा जाए। जुगाड़ यार, हेरे लड़की। हाँ, बबवा है। कौन बबवा? वह एक मिला है ना? हे, अरे, बिगाड़ू बाबा। बिगाड़ू बाबा, हाँ। ए, हाँ यार। तो अगर वही के लगा चला जाए तो हो सकता है कोनो जुगाड़ बताई दिया। चल यार। वो यहाँ कुल ज्यादा करत है, इधर से उधर अंचक पंचा। तब यार। चलो आओ। चलो। अदम पदम लड़की पटम स्वाहा। पाड़े के बगिया में ना जायो, बड़का सियार है, लाठी लिहा तैयार है। गणदेव बाबा की जय हो, गणदेव बाबा की जय हो। बिगाड़ू दास नाव है, ई ओरिजिनल नाव कैसे जान पाए हो? पता किहन है बाबा, गूगल कइके पता किहन है कि आप अच्छा, अच्छा। हाँ, आपके गणदेव बाबा नाव है। हाँ। हाँ। तो काम बताओ, कौने काम का आयो? अब कमवा का बताई बाबा, वही दिना मिले रहा, जनते रहे हो। अच्छा, अच्छा, लड़की वाला मैटर है ना? हाँ। हाँ। तो जैसे कौनो ऐसन मेर के मंतर मार देते हो, हाँ। या कौनो ऐसन मेर के जुगुत कइ देते हो, हाँ। कि वो लड़किया दौड़ के आके हमार कदम चूम लिया। ऐसा सिस्टम बनाए दी थे ना, हाँ। कि लड़किया तोहरे बिल्कुल दीवाना हो जाई तोहरे पीछे। अच्छा, जहर वहर खाए तैयार हो जाई? बिल्कुल शादीशुदा, बिल्कुल शादी करे के तैयार हो जाई। हाँ। हाँ, जब तक तोहे ना देखी पानी ना पी, बेचैन हो जाई। बस उहे बाबा तू करवाए दियो, हाँ। धन्य हो जाई। बाबा का तू मामूली समझे हो? ना, अब बहुत जानकार हन हम। तोहार हम नमवे से जान पाए कि तू गड़धुरिहा बाबा हो। हाँ। तब? तो जैसे तत्काल पट जाए? तत्काल वाला रखते हो तो ठीक है। समय लागे? नाहीं, समय वाला नाहीं ठीक, पर तत्काल है। तो तत्काल वाले में 1100 लागी बेटा। तो 1100 ना, 2100 रुपया दिया। हाँ। लेकिन अब यहीं से जाई तो वहने से चिल्लाता है, आओ एकदम छटपट छटपट, नहीं, मेरे राजा ना जी, चिल्लाता। मेरे राजा जी, हाँ। जब मुलाकात होई लड़की से, हाँ। लड़की बाहर से आवत ही, तू यहाँ से जात हो, हाँ। तुहैं देखी, तुरंत गले मिल जाई। हाँ। हाँ। और चाहे जौन चीज करी? चाहे जौन करो। बस बाबा, इहे चाह रहन, गले मिले। सुनो, लड़की पट जाई, हाँ। लायो हमरे कुट्टी पर, यही अब जंगलों में रही तो जनते हो। तो हम जानते हैं। आता पाता खाइत है, भोजन करित ना है। अरे बाबा, हम ना जाने थे कि तू बिना खाए 10 साल तपस्या करे रहा। अब कुछ नहीं, खाली जंगल के पाता खाए खाए रह गया। हाँ। तब हमें कुछ फल मिला है। हाँ, उ तो फला मिला। हाँ। फला लटका रहा ही, तब देखे ना बाबा। नहीं, अंदर है फल। हाँ। फल नहीं बाहर धरी थे बेटा। हाँ, तो जैसे 2100 देबो? हाँ। लाओ तब। 2100 ही, अब पट जाए तो 51,000 और। और पट जाई, और लायो यही तोहार, हाँ। शादी करा देबे। बस। मामला पक्का। हाँ। जाओ अपने घरे रहो। हाँ। तब ठीक है। अब 6 महीना में गदेला खेले लागी। बे तब ना आए तभी का, 6 महीना में कहाँ गदेला खेले लागत है बाबा, तू अरे, 9 महीना में भाई। हाँ, तो यस कहा हाँ, 9 महीना। एकरे मतलब तो पहले से सिस्टम रहा। अभी 3000 रुपया रहा, नहीं, हाँ। कैसे ना कुछ, एक पूरा धइ लियो। लाओ। हाँ। अब तब कवन मंतरवा मारे तू? कहाँ मंतरवा? कुछ दियो हमें ना। अरे हम मंतर अंतर मारे फिट के सामान धरे हन। हाँ। खाली तुहैं दे दिया है बस। तब ठीक है, लाओ। हाँ। बेटा। हाँ, इहे? यह फूल ले जाओ। हाँ। लड़की सामने से एंट्री मारी। हाँ। और यह ऐसे दे के, हाँ। कह दो, "जान, I love you." तब पट जाई? बिल्कुल तुरंत। हाँ। 1 मिनट नहीं लगी। तो जैसे बाबा, I love you, हाँ, चल बस। परसों। सू की हम मिस्टेक हो जाई, दूर भागे लागी। अच्छा, तब ऐसे जैसे मान लियो, लड़की के सामने जब पहुंचो बेटा, हाँ, वैसे जाके सिर्फ ऐसे ऐसे कह दिया, सुनो, I love you. ठीक, ठीक बाबा, बस सिर्फ ऐसे कह दिया। का कहबो? फिर से कहो। ऐसे कह दे, जैसे लड़की सामने से आवत, हाँ। ऐसे जोरते निहुर जा। जान, जान, I love you. बस, फिट मामला। हाँ। बिल्कुल दीवानी भई जाई तोहरे पीछे बेटा। हाँ। हाँ। तब ई ठीक। 21,000, 2100 का कमाल हुआ है। हाँ। हाँ, ई फूल हम कोई दीत नाई है। तब ठीक है। ई खाली पर्सनल लड़की पटा वाला हुआ है। हाँ। हाँ। I love you. अब पहिले ना गोहार किहा रहो भाई। अरे बाबा, त ट्राई न मारी, भुला जाई, सू कह दी तब? ना, सू कहे दूर भाग जाई। हाँ। हमार जवाबदारी ना, पैसा ना वापस होई। ठीक है। हाँ, I love you. ठीक, ठीक, यह कहा है, जाओ, जाओ बेटा। बहनी होई गए, भर भंडक फूल दे गए। जाए दियो, परपंच से हमसे नाई मतलब है, पटाए और चाहे ना पटाए। पैसा धरी जेबी में और कस्टमर नाई देखाते एक्को। टेम बहुत होई गए। हम्मे जान दिना लटके लागब, ना अइहैं एक्को हो। अब जाइत है, कस्टमर ना अइहैं अब। अब बाबा की जय हो। बाबा की जय हो। जय हो, जय हो। कहाँ रहे हो बेटा? आप ही लगे आए हैं बाबा। अच्छा, अच्छा, तोरे सबका घर कौनी ओर है? यही उत्तर। अच्छा, अच्छा, उत्तर है? हाँ, समस्या रहा एक ठो। बतावा जाए। जैसे वो लड़की वाला मामला रहा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तो बताओ पूरा मैटर। इनहू देखिन, हाँ। हमहू देखिन। हाँ। तो यह मेर कौनो मेर कह दियो ना, हाँ। कि दोनों जन से पट जाए। दोनों जन से पट जाए? और हल्का एक दिन ये मजा मारे, एक दिन हम। अच्छा, अच्छा। हाँ। जैसे शादी वादी तोहरे नहीं करे में बाझा हो? ना, शादी नहीं करे जाई। हाँ। शादी हमरे सबके मेहरारू ही, दो दो लड़के खेलत है घर। अच्छा, खाली जैसे वह लड़की से मजा लेबो। सिस्टम है, बस। बस। हाँ। हाँ। तो है जुगाड़ हमरे पास। हाँ। मगर पैसा लागी। अरे तो पैसा मिली बाबा, वैसे आवा गा है। हाँ। कितना बाबा? कम से कम 10,000 लागी बेटा। 6000 में रसियन मिलत हिन, ओकर ना काम बना दे दे। अरे तो रसियन एक दिन का आई, ई रोज तोहरे सबका मजा दी। कम से कम 3 साल मजा मारा जाए। हाँ। तब ठीक है, लेकिन कुछ कम ले लियो। अब कम ना होई पाई। कुछ डिस्काउंट कर दो बाबा। अरे काव कौनो सामान खरीदे आओ, डिस्काउंट कर दी? जैसे तोहरे लोग का लड़की के साथे मजा मारे खाए, हाँ। तो हमें डिस्काउंट कहाँ हो पाई? अरे तो कुछ कम कर दो, हमें ऐसा कहूँ कमाई तो ना है भाई ज्यादा। हाँ। ऐसे कुल लाखरीपन करा जात है। तब जैसे दूर दूर से मजा पैबो। नहीं। नहीं, नहीं, लगे वाला चाहिए। कौवा जब 10,000वा दे दिया बो, हाँ। तब छुओ, छावो, चुम्मा चाटी, कुछ भी करो। हाँ। अच्छा बाबा, तनी भर इतराज नाहीं परी लड़की का। बाबा, हाँ? यह में ना हो सकत, जैसे हम ऐसे जाई तो हम पैसा वैसा दे के, हाँ। और हम जाई घरे तेल लगाए, बढ़िया वाला रही, तेल वेल धई के, हाँ। और वो आवे हमरे लगे। नहीं। हाँ। यह में नाहीं। काहे? जैसे ओकर रास्ता होई कौनो आवे जाए वाला, हाँ। रास्ता मा, हाँ। हम दिहा दीत है जुगुत कह के, हाँ। और लड़की के सामने ले जाओ, ऐसे पेश कर दिहो, हाँ। ओकरे बाद तोहरे सबसे बिल्कुल पट जाई उ। बस। हाँ। हे बाबा। हाँ? और हमारी हमें ना हो पाई। का? हम गन्नवा में आई, जाई पहले बैठा रही। गन्नवा में बैठा, तबो जबरदस्ती हो जाई, छेड़खानी में बाझ जाबो, जिंदगी झाट हो जाई। लड़की हो FIR कह दी, तू चला जाबो जेल। नहीं, जस कहो बाबा वैसा। हम कही जौन मेर करो। बताओ। हाँ। लेकिन बाबा एक बात कही, बुरा न मानबो। का? तो हमें लागल लड़चट हो हल्का हल्का। नहीं। जूता तो पहरे हो बाबा बन के तब। अब जूता पहरे हन, गोड़े में गुरथुल निकरा है। अच्छा। हाँ, तब जूता ना पहरी गड़े लागत है। अच्छा लाओ, 1100 ले लो, जुगुतवा का दियो। पहले ना ये बाबा, हाँ। घर ही बैठा रहा रे, और मछरिया इनके थरियो में अपने आग गिर जा रही भैया। पहले, हाँ, हमरे पास उतना भगवान का कृपा रहा। अच्छा, हिमालय पर तो ही गए रहा का? हिमालय पर हम लौटा हन हिमालय से। बहुत, बहुत वाह, बाबा है। तब, मने वैसे हम पाता खाए खाए 10 साल बिताएन है। हाँ, हाँ, हाँ। तो सुने में होइबे करा है तो। क्या दे दियो? अरे, घरा ले लियो यार, उधार है। गिने थे, गिने थे। हाँ, बस ज्यादा है। और तोहरे लोग बहुत सुखमा रहबो। हाँ। हाँ, घर का मेहरारू घरे रहे, हाँ। और बाहरे मजा लियो। लियो बाबा, लियो, दक्षिणा लियो अपन। कितना है? 10,000। ई कहाँ 10,000? हाँ, देखो, बाबा। यह दो ठो 500-500 का है, दे। यह देखो। हिमालय चला गया यार, नोटिया जब तक बदल गए, वो जानी नहीं पाते। अच्छा, चुप रहो बच्चा, ज्यादा बकचोदी ना करो हमसे। हमें बाबा पहले दिहो, ओका सारे ना दिहो। देत है, दोनों जन का देत है भाई। हाँ। हाँ, परेशान ना हुओ। हाँ, ठीक। लेकिन हे चिरौंजी, पहले हम ही जाबे। हेलो। चलो, तू ही जाओ पहले। चुम्मो ना, नहीं मंतर कट जाई। अच्छा, ना चुम्मो। हाँ। ए बाबा। हाँ? ये तो बाबा कुछ देखा देखा लागत है हो। अरे वो देखा देखा ना है, वो हुआँ पहाड़े फूल हुआ है। हाँ। हाँ। बाबा टाफी रखे हैं बे। टाफी का करब हम, टाफी दुकान धरे हन बेचित है। ये तो ऐसे बाबा हल्का हल्का रहा ना, हमरे बाबा एक दिन आई। बैग ना छुओ। ना बाबा, हे। हाँ? यही मेर हल्का हल्का एक दिन रहा, हमरे बाबा घास काट के लाए रहे, वही दो तीन ठो पाए। अरे वो घास में मिली। हाँ। वो बहुत महंगा फूल है। अच्छा। हाँ। तो ठीक है तब। लड़की सामने से आई। हाँ। ऐसे फूल ऐसे चुम्मा लेके, हाँ। और फूल ऐसे आगे खड़ा हो जाए तो है। हाँ। खुद बा खुद तोहरे सबके सामने आई के, हाँ। खड़ी हो जाई। हाँ। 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 और नहीं, ऐसे प्रेम से स्वागत से लियो करेजा। हाँ। तू कह दियो। हाँ। हाँ। और तू कह दियो। हाँ। ऐसे लड़की आवत ही। हाँ। लियो जान। हाँ। लियो, आपके लिए स्वागत है। बस, बस, बस। अब ठीक है? हाँ, हाँ। और लड़की पटापट तोहरे सबसे दोनों जन से किस करी, चुम्मा दी और सब प्यार मोहब्बत के बात करी, हाँ। चली जाई। जाओ। जाओ बेटा। नहीं मैंने बाबा। हाँ, और प्रचार प्रसार दूर तक करो हमार। बस, बस, लड़की कौनो मैटर हुआ है, हाँ। बाबा के लगे भेजो, बिगाड़ू दास बाबा के लगे। चलो ठीक है। जाओ। जाओ बाबा, पाए लगी तब। जाओ, जाओ। खुश रहो। पाए लगी बाबा। बिचला गोड़ ना धरो, नहीं भसम हो जाबो। तू हमें बहुत बदतमीज दिखात हो। नहीं बाबा। हाँ। अच्छा ठीक है, जाई। जाओ। कहा सुना, माफ कियो। जाओ, माफ है। पैसा भैया 11, 10, कितना हो गए? 3000, 10,000, 13,000। अब चली बाला वाली मशीन ले आई, बात खत्म होए, भैंस खाए, लाड़ जाए बवाल। पता नहीं कहाँ ई सार रहि गवा। अब एक काम करिए, एका सारे के ना बलाई, और हम जाई अकेले ओका पटाई के मजा मार लियो, ये सार रहि जान लाड़ चाट के। स्वागत है मेरी जान। पूत नहीं का स्वागत करत है रे डेंगरहू। भाग नहीं पटकी ने छितराई जाबो। ई तो एकर कुछ असरिये ना पर, ई सार बबुआ हम लूट ली, तब इनके सार के मुँह मूते जीते, इतना आशा लेके आना हुआ पियला गए ना हम। औतै होई, गबरू सार के है, ठिंगा ना बतइबे। अकेला ही मजा मार अभी जंगले में, खप चापा बाज। आवत ही, आवे दे तब बताई। I love you मेरी जान। जोर को I love you, इधर I love you, I love you चलाता हर मियाँ नहीं के बेहल लऊ। तोरे घर में माई बहिन नहीं का रे, भड़ुआ चोदा। बबवा सार लागत है 10,000 लूट लेहिस। चलिए सार के गांड़ी में बांस पियल के तब रहब। यतरा देर होइ गै, पता नहीं कहाँ रहि गए। ऐसे रोज आवत जात रही, आई जात तो प्रपोज कइ दी, नहीं कर कहूँ पवरवा ना खतम होइ जाए भाई। इतना इतना पैसा दइ के लायन। लेकिन बाबा तो बहुत जाए जुल आए तो गए। अरे रुको जानेमन। हाँ? I love you. I love you too बाबू। हाँ, जानेमन। आज तक कोनो लड़का हमें ई मेर नाय प्रपोज किया। बोना? हाँ। हाँ, तब ठीक, तब का मानी? अब आपन मेहरारू मानो। मेहरारू मान ली? तब का? भाई रे दादा, ई तो बहुत पावर रहा बाबा में भाई। कसम से बताइत है। तब ही लागे चली शादी कर ली। हाँ, कइ लियो, हमहू तो चाहते ही लागे शादी कइ लियो। और शादी करे पहले चक्कर निपट लिया जाए, चली। चलो, चलो। लाओ, कुल मामला फिट राखी आपन। यही लिए कि लड़का लड़की अउते होइहैं। बरी तो गए। इतना तगड़ा मंतर मारे हैं ना कि चाहे जहाँ होइहैं, आवत होइहैं नाचत। गणदेव बाबा की जय हो। जय हो। गणदेव बाबा की जय हो। जय हो। गणदेव बाबा की जय हो। जय हो। लड़की हर जय हो। लड़की हर करो, लड़की हर करो। जाओ बैठो, जानेमन, जाने जहाँ, जाने झट बैठो। ई का हो भैया? ई का यहाँ से यहाँ कनेक्ट किहा हो? असल में बाबा हमार हो जात है डिस्चार्ज। तब तू बेकार हो, कोनो काम के नाई हो। तोका चार्जिंग करे परत है। हाँ, तब मने वही तोहार कितना उम्र है डिस्चार्ज होला गा दिन से? अरे बाबा, तू कवन बात करत हो? मोबाइलिया कहित है हम। अच्छा, अच्छा। हाँ। हम कुछ दूसर समझ गए। ना, वका ना समझो गलत बात। हाँ। हमरे जानेमन के वो मुँह पर धुआं जात हो का बाबा जान के भेजे हो? यार बैठ जाओ, एत्ते हो जाओ, ऐसी ऐसी आ जाओ भाई। तो ये आग का करे बारे हो बाबा? तापे के कही थी? आग बारे हम तापे कती? मने तापे वाला आग बारा है? तब का हो? तोरे ठंडी लाग है? हाँ, लाग तो रहा। रहबो ऐसे। ज्यादा मंत्र मिलाए जो मरी जाती। जैसे ही अगिन हुए, हाँ। खाली है से शादी करित है, अच्छा। भांवर घुमवाइत है, अब सुबह वैसे तीन जन का निपटाए है। तो बाबा हम तहार जिंदगी भर चुम्मब गोड़। हाँ। तू जस कहो, हाँ। वैसे करेन, और लड़की पट गए, गएन ऐसे लइके, वह फूल बोल दियो। हाँ। और जैसे पहुंची कहन I love you, हाँ। जुड़ते पट गए। कहे नहीं रहा, और कहूँ सू कह देते हो, बगली आ जात। सू पाने पटती हो? ना। आय? नाही। पहली बार कोनो लड़का हमें मेर प्रपोज करा। वो ना? हाँ। I love you नवा आवा है, I love you वाला। अच्छा, अच्छा। हाँ, पहले I love you रहा। ब्यू रहा। हाँ। तो बाबा ओका पलटी मारी। पलटी मार के हाँ। I love you. वो कही नहीं। हाँ, तब फिट बैठा था। ए बाबा, हम घरे फोन कर दिया ना। हाँ। कि हमार बेडरूम सजाए का सेज जौन है, हाँ। पूरब पच्छो में लगाए दियो। अच्छा। उत्तर दक्षिण में तो कहा सुने हैं मरा आदमी वाला। नहीं, नहीं, ठीक परत है उत्तर दक्षिण। वही सेज पा। हाँ। हम जाई, वो बैठ जाए, जोरते करो, हम लेके जाई। अच्छा, अच्छा। तो ये बताओ, तोहार तो वहीं कब्बो शादी ब्याह भय नहीं? पहली बार होता, हम शादी ब्याह बारे में का जानी कैसे का होते भाई। शादी ब्याह बारे बाबा तो तू ही कुल जाना हो। पता नहीं है क्या होत है। हम नहीं जानी था। तो यक बाजी हम तुहैं बताए दी थे पूरा। हाँ। वही हिसाब से हाँ। हम मंतर मारब बैठ के। अच्छा। और तू फेरा क्यों घूमा के हो? हाँ। शादी फिट हो जाई। अच्छा। हाँ, एक बाजी हमें बतावे के पड़ी। नहीं तो पहले वैसे बताई दो बाबा, वो का कर बताई? वो से नहीं बताए, जान पैबो तू। हाँ। हाँ, तू पढ़ा लिखा हो नहीं, जान नहीं पैबो कोनो बात। पढ़ा लिखा तो ना है बाबा। तब हम बताए दी थे तुम्हें आइडिया, कवन मेर का करे के है। तब बताओ। हाँ। बताओ, जल्दी करो, रहा इसमें। ई हुए लड़की। हाँ। ई हुए लड़का। तू तो बाबा हुआ। अरे तो बाबा हुए, ये बतिया बताई थे तुहैं। अच्छा, मतलब मान लिए थे। मान लिए थे खाली। कौन दिक्कत है? तू लड़का ई हुए लड़की, ई हुए लड़का। हाँ। और ई हुए अंगौछा। हाँ। तो अंगौछा कान्हे धरा जाई। हाँ, हम सुनी। और लड़की के अचरा से है का, ऐसे कहाँ अचरा है बच्चा? अचरा कहाँ है तोहार? ए, ऐसे गांठ जोड़ा जाई। हाँ। ए, यह दे। हाँ। एक गांठ। हाँ। यह दे। दुई। दुई गांठ। बांध गवा। अभी बांध गवा। अब जान गए बाबा, बस करी। सुनो बतिया भाई, हाँ। ई जैसे होई गए हमार मेहरारू, हम होई गए एके मराद। हाँ। फिट है मामला? फिट है, फिट। हम मैं कहे के उठो बाबू। हाँ। उठन। हाँ। ऐसे। हाँ। अब ए, ई अका, ए यार घुमायन। हाँ। यह दे। हाँ, हम देखी थे, देखी। हाँ, देखत हो ना? हाँ। आओ, आओ जानेमन, आओ। हाँ। बढ़िया जौन है बेडरूम है हमार। हाँ। फूल पाती से सजाई। हाँ। तुहैं जिंदगी भर सुख मा राखब। ऐसे कहा खा? खाए पिए कोनो तकलीफ नाहीं परी, मंतर ना काटो। अच्छा, अच्छा। हाँ, आओ। हाँ। आओ, हमरे घर इतना सुख तू जीवन मा कहूँ नाहीं पइबो। बोला करो भाई कुछ। का बोली बाबा? कुल मंजूर है? भर रे, भर, बाबा जस कहत करी। भर, हाँ, हाँ, भर। हर चीज मंजूर है? हाँ। हाँ। और हमरे घर फिट मरद तू कहूँ जीवन मा नाहीं देखे होई। हाँ। हाँ? कि देखे हो? थोड़ा जल्दी करो। बस, बस। और हमरे तोहरे बीच में कब्बो कौनो चीज के टेंशन और झगड़ा लड़ाई नाहीं होई। हाँ। हाँ? हाँ। हाँ। और हम तोहे नीक लागित है? हाँ। और हमहू तू बहुत नीक लागत हो। पहली बार देखेन जब्बे तोहरे पर दिल आइ गो हमार। होई आओ। बाबा, सात चक्कर। आओ। अब लाओ, यहाँ बैठो। हमें बांधो, लाओ। ए, लाओ। हट। चूतिया सारे। ठीक है, ए, ठीक है बाबा। बैठो। अरे जान गए हम, पता हम चूतिया ना आए हैं। शादी फिट होइ गए। हाँ, तो जैसे तू बतायो तो बाबा करवाओ उनसे। हमसे होइ गए शादी। शादी तोहार हमसे फिट होइ गए। अब तू होइ गए हमार मेहरारू, हम होइ गए तोहार मरद। मेर नाहीं माना चाहिए, ए, पहले बताइए। हमने का धरा है बेगो? का? छह राउंड का धरे हन, मार देब, छितरा जाबो। गिन ना पइहे घर वाले कितना गोली लागा। तो ये तो धोखा तू क्यों हमें? कौन धोखा के? तू काहे घूम लियो भाई? काहे ना घूम ली? तो घूम लियो तो लाओ हम घूमी। ऐसा कैसे तू घूमबो? मने हमार मेहरारू के साथे तू हम उल्टा सीधा करे दिया, मारब थपरा आँख निकल आई। तो हमार सेजिया जौन हुआ अगोरत है। सेजिया अपन अपने गाड़ी में खोस ले जाए का। पकड़ो बिया का। तो छोड़ दे, करे, छोड़ दे, छोड़ दे। का छोड़ दे? छोड़ दे, बियाह होइगा। हाँ? अब वो डाई जौन हो के मन पलटे वाला है। यह छिनरी निकल गए हो। ए, छिनरी बने ना कहो। बस। बाबा तुहें बता दी था, अगर कहूँ मिल गए हो तू। हाँ। अकेला है। हाँ। तो ऐसन गोली मारब ना, तोहरे गड़िया मारब, 12 मंडा फूट जाई। कुछ नहीं बाबा, कह पे वो जाओ झंखो, रो, आओ चलो हो। हे जाने मर, हे छिनार। तो मेहररुआ छिनरी निकर के हरामी, का बताई बाबा, बहुत धोखा देस हमरे साथे। अब जाई कहूँ दूसर फिट करी।